हाँ दोस्तों, नमस्कार। देखिए, अनपढ़ जो है, अनपढ़ बीबी का जो है पार्ट नंबर 4 बनने जा रहा है और कल परसों आपको मिलेगा। और यही है मेन, ये जो हमेशा, लेकिन इधर देखिए, हाँ। भैया, अनपढ़ बीबी जौन बनावत है, का सही से अनपढ़ मेहरारू आप कहीं? नहीं। चलिए भैया, उधर से दिखाई दी थी। छोड़ो सब, जान दे, अपन टॉपिक पे आते हैं अभी। अरे भाई, हाँ, अब दिख रहा है। नमस्कार दोस्तों। अब कौन वीडियो बने जाते हैं? नमस्कार दोस्तों। अनपढ़ मेहरारू। तो कैसे हो आप लोग? ई बरवा तार के लेके। जौनपुरिया की टीम में आप सबका स्वागत है। तो आज शूट हो रहा है जो कि नेता बनाओ। ए बरवा मनता मारे, सरकार बने, सरकार ना बने, यादव, और कुछ बताओ इसमें ऐड करने के लिए। ये तो हम बतावा कुछ। हाँ, का बनउबू? यही अनपढ़ वाला। अनपढ़ बनवा गिरा। बकलोल। है, कितना गिरी हमें लगा था। है, मेरा भी कुछ रहेगा उसमें, कॉमेडी करेगा, मतलब। हाँ यार, वो भाई मतलब ये पिल्ला लिए ही, म्हणजे बच्चा लेके आएगी ना दिखाने, तो मैं ऐसे चकना रहेगा। तो हम कहा, "अरे हाँ, बड़ा निक के पिल्ला है।" कहिए, "यह बात है पिल्ला।" मतलब उसमें कॉमेडी करेंगे अपन, ये तो बता रहा हूँ। तू काने तू बना रहा ना? हाँ हो, बहुत निक है। हाँ, हाँ। अबे लोग मंत्रणा कर रहे हैं भाई लोग। ए आन्हर है। ये लोग चुनाव ना, जब हम बैठ जाई, यार कोरमा में बैठे हैं। काहे हाँ, अरे यार, कहाँ हुआ बैठे थे? बैठ जाए, काहे कुर्सिया बड़ा गदगद हो। एक एक खाली रहे, एक ई रहे। मतलब हमें काना है, हम सोची नहीं, जैसे और रहे, तो हमसे बैठब, ओके बाद तू टोट टोट बैठे, हाँ। फिर ऊपरा बढ़िया कहा गद्दवा बड़ा नगद बा। ओ, मस्त हो। अबे, उठ कहाँ बैठ गया अभी? क्यों ऊपर बैठ गया थे? हे, मन ये पगलाई करे ना, हम का करी? नहीं, तू करबू तब। हाँ, तू अनपढ़ मेहरारू। आदर्श, कुछ और बताओ। तो देखिए, इस तरह से सोचा जाता है स्क्रिप्ट। अनपढ़ मेहरारू कैंसिल कर, बकलोल दुल्हा कह दे। तू का करबा मैं? अनपढ़, अरे क्यों दुल्हा बन जाए? अनपढ़ मेहरारू बहुत बनावत। उहे मतलब मान ला अच्छा अनपढ़ मेहरारू बनवत है, तो जैसे नहीं, दुल्हा वाला बतावा, जब मान ले सब आयन, ये सब आयन, ओकरे बाद जब पानी उनी मंगाए जाए ना, तब वो कहे, "एक काम करता ना, इनसे सब से, तू हमार लड़की को खिलावत रहे, तब तक हम जाए पानी ले आई।" कहे, "अच्छा, नहीं, अच्छा, जा," पहले पानी बिन मना करे, तब कहे, "अच्छा, खिलावत रहे, लेके आई।" तो वो पिलवा उठाई दे, दू जौन कहा था तू, ओकरे बाद जब पानी आने तो जाओ। पति है, इतना उन्हें जन्मक पिल्ला, उ लड़किया का है, वही पहले। हमें नहीं कहबू ना, इन्हीं सबे कहबू कि तई लड़की बदे ही तनी खिलावत मतलब तब से खुआरी करे आए हैं का? नहीं यार, अनपढ़ बीबीए वाला। फिर जब तू पानी आने जाबू। अनपढ़ बीबा वाला बतावा। अनपढ़ बीबीए वाला बतावा। पति वाला। खुद का अनपढ़ पति। हाँ, पहले सुनो। बताओ। ओकरे बाद पति। जब पानी आने जाबू तो हम कहब गिलासे उलासे मच्छे से लेके आऊ, तब वही लेके आऊ अंडा बंड काम करके। अरे तो फिर ना, हम तो सोचत हई ना, हम तो सोचत हई, हाँ, अनपढ़े मेहरारू होता। हम तो सोचत हई, कैरेटे में एक गिलास लोटा लेके आओ, मुँह में बिस्कुट पकड़ लेके आओ, ला, ला, पर बिस्कुट वाला ले ले। का कहते? मैं करे? मेहरारू वाला, मैं आदमी वाला बताओ।